लागत बा तनी जोर से, का जानी बाटेन कि नहीं। कहाँ गए सेठ? ए भैया, सेठ कहाँ गए? कौन सेठ? अरे तोहार पापा, और के? खाना खातेन, बैठा खाना खा। बैठब ना, 1 कुंटल गेहूं कहे रहे, बोलावा जल्दी, हमका दे जाते घरे में, घर के बान आए, देर होत बा। बोलावा। पापा। कवन यहाँ रे? अरे एक जनी आई गेहूं ले। गेहूं लेही? हाँ। अरे कह दूँ बैठा ही, आवत ही, खाई ले आइए। ठीक है। खाई ले। ठीक है। अबे खाए ना अभी सेठ। अरे पगलू, 5 मिनट बैठ ना पाए हो, तो पाँच रोटी रहो बची रही है, खाई ले दे कहीं। आए हमार लड़किया रोवत हो, जल्दी खा। उतने दूर हम घामे से चल के आए हैं, इतना देखा था घाम चटकत बा। हम गेहूं लेके मारे, हम जान 1 किलोमीटर से पैदल चल के आवत हैं। आज बस ये दे दे, चार पाँच रोटी और बची हो, खा ले, दे दे। जल्दी खा, हमरे नहीं आई हैं। बस, बस, दे दे। ये का पगली गरम गई आफत मचाए बाटे, खाए ना दे, बस वैसे बतावा ले। चार पाँच रोटी और बची रही, पाँच छह ठे। आफत मचाए बहार गए बाटे। अकेले ही एक दे दे, खाए जाए लइके। No, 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 no. अरे कहाँ गए यार अब? आओ तोका देर होत बा। अरे खाऊ में आफत कइ दे। हने, हने, हने। बैठ गए इस पिलुआ पे। का करी सेठ, घर के बा ना। पिलुआ बैठ गए वहीं। अरे राम, राम, राम। राम, राम, राम। राम, राम, राम। खोल, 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 डाल देते हैं झपाझम। बाऊ एका ऐसे बाए रहो। अरे, सही बोले बच्चे। बोरवा का बात करता ही पगली, बोरवा का। हाँ, जान भाई, बोरवा का बात करते हैं। राम, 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 दुई, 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 नौ, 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 नौ। सेठ, तेरे गिनती की ना याद था? अच्छा, तुम बताए, दुई के बाद कितना आवत है? तोरे, अबे दुइये जाए, तौले में नौ हो गवा। राम जौन रहन? अरे राम, राम में राम दो, मतलब एक हुआ था। एक के बाद दुई हो गए, तीन आ गए, तो नौ बोल रहा पहले। तोरे बात सही। तीन। रुक, तौले नहीं क्या भाई? अरे ज्यादा बा, ज्यादा बा। तीन, तीन। हने ले, ले, खुश है? तीन, हने और ले। बस, खुश है? अब ना खुश है, हने ले। बस, तीन। कितना तौले रहे? तीन। तीन। तीन, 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 चार, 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 का है? चार। हम तो गहूँ भाव ना पूछबे नहीं के, का भाव बा गहूँ? देख पगली, महंग बहुत बा गहूँ, लेकिन तोका 5 रुपये किलो लगाए। अरे घबरा नहीं, घबरा, 50, 50 रुपये रे, 50, 50 भुला गए। हम तो घबरा गए। 50 रुपये किलो लगाए, घबरा जिन, 50, 500 निकल गई मोहना से गलती से। चार, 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 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 15, 15, 15, 15, 15, का बा? पढ़े लिखे ना आया का? 15, 15। 11, 11, 15 आवत है। 15, 15। हमका लागत है पढ़े लिखे बिल्कुल ना आया। देख, हम जौने हिसाबे तौलत है, कंप्यूटर कांटा तौलवा ले, छटा कम निकल के बताओ। 15, 15, 17, 17, 17, 17, 17, 17, 18, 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 19, 19, 19। डाँड़े, डाँड़े, डाँड़े। भूरे, भूरे, भूरे। गुल्ली डंडा खेले और गुल्ली डंडा खेले। बहुत से। गुल्ली डंडा खेले है तू? अरे पगली, अद्धा, पवैया, सवैया, पौना, चवन्नी, अठन्नी, तोरे सबके जमाना निछत थोड़े रहा। हमार पढ़ाई पढ़ लेबू, जौने दिन इंजीनियर होइ जाबू। एका लइ जा, तौल दे, कंप्यूटर काँटा तौलवाइ लहू, एक छटाक गोहूँ कम अगर निकरे, मोछ मुड़वाइ दे। ठीक बा, हम तोहरे कहा से लइ जाते ही, अगर गोहूँ कम भा ना, हम दोबारा वापिस कर जा। तो बिंदास लइ जा पगली। हाँ, बता देता हूँ। झटका दिन सेठ का हल्के में ले है, आज के सेठ है हम, ऐसे ना तो नहीं निकली। चल, चल, हम और कुछ करी काम।